देख लिया, और जवन चाही तवन तू लइ लिया यही माही से। नहीं, अब की ऐसा नाई रहा कि एक्को साड़ी नाई ला रहे, सबके खरती लइके वहाँ से आए रहे, एक्को जने खरती नाई बाकी रहा कि ना लइके आए हुए, सबके साड़ी लइके आ रहे और कुछ सामान ना जवन लइके आ रहे, मने कि लइके चला आए रहे कि घरहूँ केहू बाटे, उनहू खरती लिहे चली। अच्छा माई, खाली सड़िए लाए रहे, ओमे साया ब्लाउज नाई रहा कुछ? अरे बहिनी, सड़िया ब्लाउजिया कुलिए रहा, लेकिन ललका जवन बाटी, जैसे उन्हें लायक दिहिन रहा कुल पहुँचिन तब, अब वह उनमें में से साड़ी ब्लाउज कुल निकाल के अपन अलगे धइ लिही। अब वो जवन साड़ी रहा खाली, वह वकांते धइ दीन है, और ब्लाउज साड़ी कुल ललका ही अलगिया अलगिया अपन धइ लिहिन है, हमन के दियबे नाई कीन है। अरे हम सड़िया नाई लेत रहन, लेकिन का करी, बहुत जबरदस्ती कीन है हमरे साथे, तो हम सड़िया लियन है। ई कहा के ना रहा कि बाद में है कि हम अम्मा के साड़ी देत रहन तो अम्मा हमार लेबे नाई कीन है। हमहू कहे लाव ले ली भाई, नहीं बाद में ये लोग ताना मरिहैं, एक वजह से ले लिहन है, नहीं हम सड़िया नाई लेत रहन। हाँ अम्मा, हमें पता रहा ये सब ऐसे करत हैं, तब्बे तो हम जाए नहीं पा रहे। तुम्हें कौन जरूर रहा लिए कहिया सड़िया? ना लिए होती साड़ी, साला फोन किए होती हमें लगा तो हम लेके आई तुम्हें खरती वैसे बढ़िया बढ़िया साड़ी। रुक जा बिटिया, हम सड़िया लइके आइत है, और तू ही सड़िया में से जवन मना तोहार कहा तू ही लागे निकाल लियो, एक ठो, दुई ठो या चार ठो। तौने केहू कहा लायक ना रहा कि हम दिहन बाटे, सब यह सोचिहैं कि हम ही दिहन बाटे, अब केहू जान ही नाई पाई, वही में से हमरो दुई ठो बाटे, तू हो सड़िया ले लियो, और कुल साड़ी ले लियो, और जवन चीज के कमी हुए तुम्हें, तू हो बताओ, तुम्हें हम दे देते हैं, अब केहू जान नाई पाई, ठीक है? और केहू को बतायो ना कि हमरे अम्मा दिहन बाटे। अरे माई, तू जानत नाई हो, अगर सड़िया तू हम्मे आज दे दियबू, हम ले लेबे, और भौजी लोग जान पइहैं, तो तोहार खाना पीना दुश्वार कर दिहैं, इहो जान लिहो, तुम्हें चैन से खाए नाई दिहैं। एक बात बताई बिटिया, केहू के मर्द के कमाई नाई हुए, तोहरे बाप के कमाई हुए जौन तुम्हें हम दीत है। भतार काटो बिटिया लोग के कमाई खाई थे, ये उनके मर्द लोग के कमाई हुए। अबहीं तोहार बाप हमरे सबके दियत है, वही में के तुम्हें हम दीत है, तू काहे टेंशन लियत ही? लियो साड़ी ले आए हैं, चाहे तू एक ठो लियो, चाहे चार ठो लियो, एमे तोहार कौनो रिएक्शन नाई है, एमे केहू तुम्हें कुछ कही नाई। जवन तुम्हें पसंद हुए, बेझिझक उठाई लियो, चाहे तू कुलिये धई लियो, एमे तुम्हें केहू रोकी टोकी नाई बिटिया। देखो बूढ़ा के, हाँ, उन्हें किए समझावे जाए, इतना महंगा महंगा साड़ी बाटे ई, और ये कुलिये उठाए के यहाँ अपने बिटिया के दियत बाटी। इतना नीक महंगी महंगी बनारसी साड़ी रहा ई कि अब का बताई। तो कुल हम्मे पसंद रहा, सोचे रहे हम कुल ले लियब, लेकिन इन्हें का बतावे, ये चोरी चोरी अपने बिटिया के दे डारत ही कुलिये। कहे के नाई चाही बहिनी लोग तोहरे लोग से, हम काव कही, ये देखो दुई साड़ी है, एक ठो लाल है, एक ठो हरियर बाटे, ये पहिरत पहिरत हमन के पूरा साल बीतत जात है। अब का मजाल होई, लेकिन बूढ़ा हमन के दे दी हम कुल ढोए ढोए अपने बिटियन का हमरा हुन वाला, अब अपना जवन लावत ही कहूँ पावत ही, कुलिये दे देती हूँ अपने बिटिया कही है। ये अम्मा, एक बात बताई, वो जवन करधनिया धरे है ना, वह हमें दे देते, हमरे नाई रहा। अच्छा, तो ई कुल बात है, बूढ़ा सन्हे सन्हे अपने बिटियावा का कुल चीजिया दियत ही, कपड़वो दियत ही। रुको, चलित है बड़की जिज्जी के लगे, तब बताइत है तुम्हें। और रहे, तू काहे का परेशान है? अरे, कौनो सर सामान अम्मा से अपने मांगे चाही, तुम्हें करधनिया चाही ना? रुको, अब हम करधनिया दे देते हैं। और कुछ चाही तो वो बताओ। बताओ, खाली करधनिया नाई बाटे कि औरो कुछ नाई है? बताओ जल्दी जल्दी, जवन जवन ना हुए तोरे, आज ते बता डार, अब तोका हम कुल दे देत है। माँ, जवन कंगनवा नाई रहा, वो कंगनवा हमें दे दे, और वो झलवा दे दे हमें, और हमें कुछ चाही नाई अम्मा, और कुल तो हम बनवा लिहे बाटी, बस ये खाली हमरे नाई रहा, ये ते पान वाला दे देते तो बहुत ठीक रहा अम्मा। अरे थे अम्मा, हमरे ससुररिया वाले अगर हमसे पूछत है ना कि सर सामानवा तुमसे के देत बाटे, तो कहि देत बाटे कि हमार अम्मा दीस है, हमार भौजी लोग दीन है। और जब यहाँ नैहर में आइत है, अगर भौजी लोग पूछत हैं, तो कहि देत है कि हमार देवरनिया जेठनिया हमार बूढ़ा दीन है, तो जानी नहीं पावत है अम्मा। हाँ तो बच्ची, तो वैसे सबके पढ़ाई लिखाई रहा, केहू जानी ना पावे। अब तुम्हें आराम आराम से हम कुल चीज दे दिया, केहू जानी नाई पाई, अब केहू जानी ना पावे, केहू के जनायो ना। अरे तुम्हें हम एको चीज के कमी नाई हुए देब हमार बिटिया, तू एका जान लिहे रहो। अम्मा, तू जान लियो, अरे केहू के तनिक भर कानो कान खबर नाई हुए देब कि मने हम्मे हमार अम्मा कौनो सर सामान या साड़ी धोती या कुल गहना वहना दीन है, चाहे करधन दिए हुए, चाहे झाला दिए हुए, तनिक भर केहू भनक नाई पाई अम्मा, तू एका जान लियो। ललका, कवन मेर तू बनावत ही, जल्दी जल्दी बनावती खानवा, खाई लिया जात, बहुत बुरा भूख लाग बाटे। अभी जाके बा खेते का जानत हो, ना बा खेते ना जावा दे, तू हो एक बवाल हो जाई। अब कहूँ जानी पाई ने बूढ़ा कि मोटकी खनवा नहीं बनाइस, ना पतरकी खनवा बनाइस, कौनो खाना नहीं बनाइस। अरे तू जल्दी कर देती, हम खाई लेत, बहुत जोर से भूख लाग बा हमरे। का करी बड़की जिज्जी, देखते ही एको मिनट खरती हम बैठी बाटी जब से आही खनवा बनावे। बस खाली 5 मिनट रुको बड़की जिज्जी, तुरंत ही रोटिया बनाए के दीत है और सब्जिया होई जाए, तू फटाफट खाई लियो और जाओ खेतवा में, तब तक हम पूरा खाना बनाई लीत है। हाँ, तोहरे दोनों जनी बैठ कहीं खाना बनाओ और खाना खाओ, और कुछ बिलगाते नहीं तोहरे लोग कहे कि घर में का होत है का नहीं। अरे का हो ललका, काहे तू इतना परेशान बाटी, कोनो बात होई गया का? अरे बड़की जिज्जी, जी, तू यहाँ बैठी है, बूढ़ा उहीं अपने बिटियावा कहिया सारा गहना, साड़ी, कपड़ा कुल दे डारत ही चोरी चोरी। हम गए न सुने न तो हम कहें चली बड़की जिज्जी से तुरंते बताई। अब यहीं बैठी रहबो तोरे सब खाना पानी खाए पिए चक्कर में, तो चोरी चोरी बूढ़ा कुलिया दे दीहैं, तो जानी नाई पइबो हमरे सब। का कहत हिउ ललका, ई सही बात है? काम कइके मरित जरित है हमरे सब, उन्हें देखा जात बा, खाना पानी कुल खवावा पियावा जात है, लेकिन गहनवा कपड़वा कुल अपने बिटिया का दे डारत ही। चलो तो आज अब बताई थे बूढ़ा के, छोड़ा बनाई मन है, बहुत है गवन के नौटंकी। हाँ, मरा जात है, जरा जात है हमरे सब काम कइके, लेकिन वो कुछ कपड़ा वपड़ा अपने बिटिया के दिया ही। तुहे का लागत हम झूठ बोलित है? अरे बड़की जिज्जी, हम देखे न तब तुहे आके बताइत है। अगर ना भरोसा हो तो चलो देख लियो, देख लियो बूढ़ा सन्ने सन्ने हुई अपना बिटियावा कहिया देत बाटी, करधन देत ही और कुल सारा सामान कुलिया ढोए ढोए दे दीहैं, और हमरे सब मुझे रही जाबो मुँह बनाए कहिया। अरे माई, तो हमें इतना मुहात ही, हम जानत नाई रहे, हम जानत नाई रहे अम्मा, हमारे इतना मुहात ही दादा, हमें कुल सारा सामान अपन दे दीहिस। तभी हमें जनबे नहीं की हमार बेटी। अरे आज तक मुहात ना, तो हम तोका तो इतना मुहाई थे दादा, तो छोटे के रहे जब एकदम, तब्बे से तोका मुहाई थे, आज तक उतना केहू नहीं मुहान जितना तोका मुहाई थे। अरे माई, लेकिन एक बात बता, अगर भौजी ओजी देखिहैं तो बोलिहैं नहीं कि काव करे के बा, काव नहीं, काव दियत ही बूढ़ा, काव नहीं? वाह रे बूढ़ा वाह, बहुत नीक काम किहे हो तू। यह काम काज कुल हमरे करा जात बाटे, और कुल वन्हे उठा उठा दे दियत बाटी। तू बहुत नीक करत हियो। दियो तू ही ढोए ढोए के अपने बिटिया कहिया सारा जेवरात दादा तो चोरी चोरी अपने बिटिया के देती हो साड़ी। आओ, आओ तुम्हें बना खवावा दे हमरे तीनों जनी तब्बे कही। आओ, वहीं अपने बिटिया से सेवा कराओ, तू बनवा खाओ। ठीक है, हमरे सब नाई बनाए खवावा पियावा जाए तोरे लोग कहिया। एका जानी रिवाज के बाद से। अरे दादा, तू हमें बनाए के नाई खवाई, तो का हमरे हाथ गोड़ नाई बाटे कि हमरे बिटिया हमें नाई देखत ही? अरे जाओ, हम अगर तोहरे सब आज से हमें बनाए के नाई खवाई, तो जितना बाटे कुल बेच बेच हम खा जा रहे, तोहरे के फूटी कौड़ी नाई दियब। हाँ तो बुढ़ाई का जान लिया रहे, आज के बाद से तुम्हें खाना पानी हमरे नाई दिया जाए, तू ही अपने बिटिया का लियो अपना, जा कहीं बनाए खावा कियो। आज के बाद तू दिखाए ना पाई हमने निकले के। सारा सामान तो वही ढोए ढोए अपने बिटिया के दिया तो बाटी, हमने खातिर कुछ नहीं बचा बा। हम तोहरे लोग के सहारे नाई बैठी, जाओ ही अपन अपन तोहरे सब बांट के लगे खाइयो। हम अपन आज से देखो तोहरे सब अपन अपन देखियो, एक दाना तोहरे के नाई दिया, अपना अपन खाना देवे ना कपड़ा देवे, जाओ ही तोहरे सब अपने अपने आदमी से लाई लियो।